लड़ुआ ठंडी नहीं कट पावत क्या? तय करबे? आओ, क्या? आओ, चल। ससुरे कहाँ चला आवत है इसे चार पागल सारे, एकदम का बताई, सुरतिया सारे खाए पिए ले, सुरतिया जल्दी नहीं सारे आज यहीं यो ना खाए के मिले। हाँ, एकदम मुलाकात करी थी। हाँ, भाई साहब। ओ भैया, निकाल ले तो का? कनुआ। कनुआ का नाम पहले लेवा। भाई। हाँ भैया। कहाँ जाता भाई? बड़ा सज बज के तुम लोग भाई। हम लोग भैया बियाह करे निकला है। कहाँ भाई? कहाँ से? परदेस। हाँ। पागल वागल है? हमको देहाते हम लोग पागल है, चलो। का बे? बड़ भाई हियाँ खड़ा बा। छोट भाई का बकची करता बे? भाई बकची वाली बात नहीं। हाँ। हम भाई की कहत रहे हैं। हाँ, बोल। चारों जने करबे का? सब जने एक साथे न करबे। साथे? साथे विदेश। का करबे? अरे यार भाई। लवंडिया लंदन से लाएंगे। बता दे साहब, साहब, बता दे, बता दे। हाँ, चल भैया। तो भाई, ये बतावा। हाँ। कौनो बात नहीं है। कै बजे पहुँच गया? अरे, ऐसे चलत ही खेते पेते मिल गई, तब उठा लिया किनारी के। कहाँ गई? कहाँ पे खेते? 1 बज के 2 बजत है भाई। कै बजा भैया? भाई बताए तो 1 बज के 2 बजत है। हाँ भाई। अच्छा, चला, हमको लोग लेटे होई। तो भाई जा तू। हाँ। बियाह करा, देखा मुलाकात करी थी तोसी लोग से। हाँ, मिला। देखे तो कैसे बियाह करा था। का भाई? हाँ। तो चली? कहाँ बे? जात है फिर घरे, और का बताई? भैया, मैं तोका नेवता दे आए ना। हाँ, नेवता दे आए। साजिद भाई ने पर तोका बताए देते हैं, हाँ सब भाई। आए। हाँ भाई। तो पहले दहेजा लिखवाए। हाँ। और मुँह देखाए, दुल्हन देखाओ ना, तब हम मुँह देखाए दे दे। हाँ, का बे? काहे मारे अब सुन बे, आओ एक बार, मार तो देता। हाँ। मरवाई हमें का करी, तो लिखवाओ, वो मरवाई। ठीक है, तो बात करें। एप्लीकेशन लिखवाओ तो ये खातिर चल, अच्छा, दे, दे। और पहले खाए। ठीक, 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 ठीक। और ज्यादा पनीर ना खाए, पनीर ज्यादा कटवाऊ है। अरे? सूखी ज्यादा है चित है। चल, ठीक है। देखा। ले। क्या समझदारी वाली बात कर, चल। चल भाई, चल, ठीक है। चल, ठीक है। सही सर, एक रहो। सही। कहाँ मेहरारू मिली है अपन? अरे, खेते बारी में घास फूस छूला तो वहीं छिनारी कहीं उठाए ले, का करी बुढ़ाई। अरे, लात जूतक बाजार होई, जानता है ना? का छिनरा था, करत बा। उठाई ले भाई, जो अरे भाई, अबे, मजाक कर भाई। आओ भैया, आओ जा। का बे? हाँ। अपन लोग बियाह होई गए नहीं यार? आओ, का बे, का हियाँ रणुआ मारबै का? जानता है, घर दुआरे से लौटे तो गाँव देश वाले इतना हंसिए सारे। हाँ। जौन जौन अपन दोस्त हैं, चारों भाग खजे उड़ाए लेंगे, जानता है। भैया, ए भैया, ए, हाँ। हमके जाए करिए मिल जाए तब वो चली। अरे जरूर करिया गोर, तू तो अजय छिनरप्पन हरदम छाई रहा था तोहरे। हम कहा थे कि पिलाई चल के बांध दिए। पिलाई न बांधा सारे के करे। बेइज्जती ना हो जाए, ये करिए मेरे को मिली मन चली। तू सारे लड़के मर गए। ससुर तो आ जवानी छक्का ही मर जा रहा है। चल, आ चल। लौंडिया वाली चाल। पता नहीं कौनी गली छिनारी गई, चल भाई आज पहुँच गए गाँव से। लंगड़ी मिल जाई तब। ए भैया। हाँ। वो मिला लड़का खात वाली। खेतवा में बोई आई। हाँ, बोई आई। लड़की। हे भाई, शुद्ध, शुद्ध बोल, शुद्ध, शुद्ध बोल। अरे, पीला, पीला बोआ। पीली, पीली बोई का है? बुढ़ाउना वाला लड़चटा रहा ना, आप लोग झूठ मूठ के रह जा, झलाटी उलाटी बता दे बा। वाह, एक ही गाँव देखात बा भैया। हाँ, आप लोग वही मिली, छौरी मिली, छौरी। लौंडिया मिली बे। हाँ। का बे, ये बताओ जा। हाँ, बोला भैया। हम सबसे बड़ा ही, हाँ। हमार ना होई। अरे भैया, स्टार भी कोई टेंशन का है? का होई? अरे बियाह और का? अच्छा। तो ना, तो अपने ही अपन पत्ता सोच करत है। जौन हो गाँव में मिली ना भैया, हाँ। ओमे तो है पहले कराई। पहले? पहले? हाँ, हाँ, तो ठीक है। भैया, जौन खुदी नहरिया किनरवा मिली। चला बे, चला ना, देर हो गया, चल, चल। चल, चल, ठीक है। हम करबै काजल राघवानी। आम्रपाली से। अक्षरा से। चल, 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 चल। चल, जल्दी, जल्दी। आवा जब जल्दी, जल्दी। हमार बियाह होई, अब होई, हमार बियाह होई। अरे ससुर सारे, हमका सन लंगड़ा लूढ़ा छोड़ देही। चल अरे बहुत दूर चल गया, अपन लोग थकाई लग गई है। भैया, ऐसे हाँ यार, गाँव पहुँच गया बाटे, अब शादी ब्याह हो जी भाई, अब थक गए से आली गई। चला। कहाँ जाता है? ए भैया, ई गौनम भाई, लड़कियों की मेरी बात है, शादी करे रहन भाई। मादरचोद, हमरे गाँव में लड़की हेरे यार। ए भैया, ए भैया। हाँ भाई। का भाई, का मारता भाई? हमरे गाँव तू लड़की आया हेरे। हाँ? अबे, अरे भाई। इतना गाँव देखात बे और कोनो गाँव नहीं मिले तोका, हमरे गाँव मिला लड़की हेरे के, हाँ? ए भैया, सुना भैया। भैया, हमार लोग भाई तनको गलती नहीं है भैया। हाँ। एक जने वो आउटी भैया मिला रहे ने, कहन की, कहा थी, ई खेते खेते जाबा त ऐसे खूब मिली, खेते में मिल जाए, बोए बाटे। तो हम लोग भैया चल दी ना, वो का करी, नहीं हम लोग जाते शहर से लावे खाती। ओकर कौन लड़बहेर बोले खेते में कहूँ लड़की बोई रहा है, हाँ? अरे भाई, हम लोग को का पता? गलती होई, गलती होई भैया। भैया, गलती होई भैया। नहीं ना। भैया, हाँ, जा, जा, जा। भैया, पर ऐसे जा, चला जाओ। चला हाँ, जा, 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 जो नहीं, चला, तू बड़ा ही काम देखा। हाँ, नहीं, नहीं। हाँ। अरे माया, आया ना दोबारा हमरे गाँव में। निहुर! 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 ए, पहले सुना। भैया, बहिनी, पहले सुना, सुना। हाँ। देखा, जैसे यहाँ, वैसे मौर लगावा। हाँ, सही बात है। लोग छोट है, हम सबसे बड़ा ही, मौर हमका दे दे। हाँ, दे बे, दे बे, हम लगाई ले। दे पहले, दे पहले लगा ले बे, पहले लगा ले बे, पहले लगाओ। जा, जा। अब भाई पाए हो तो बिया कर ना देते मौर। चल भैया, अब बिया, अब बिया। चल, चल। अब बिया हो, भैया, बिया हो, लो, लो। ठीक है। का बे? भैया बड़ा हंसाओ। हाँ। बिया करता है। हाँ। उनमें चारों जने बंटवारे। हाँ, हाँ, रही भाई, हिस्सा बराबर ला। नीचे घाम ले। का बे? अरे, आशीर्वाद दे। अब सही बोला का है? अब कहाँ ले, बताओ, हम ऊपर ले। का बे? आशीर्वाद। हाँ। जब ए भैया, हम और निहुर के ले। का बे? आशीर्वाद। तो पहले नंबर सही बोला कर, सही बोला कर। ले बका, छोड़ा, छोड़ दे रहा, छोड़ दे रहा, हाँ, हाँ, नहीं ले। भौजी लाए, भौजी ने कहा, चल भैया बताओ। मारे बाटे, हाँ, सरवा पकड़ ले, बांट के चले हुए। हाँ, हाँ, चल। भौजी बता, भौजी निहुर के ले। आशीर्वाद नाम दे। हाँ। हाँ, चल, चल। बचवा? हाँ। अब है। हाँ, एक बड़े चार ठे यहाँ, पाँच ठे यहाँ, बचवा देख तो करेंगे। अब देखाता हूँ कहीं बात, कहीं कौनी कैसी यहाँ। बचवा देख, ये खेतिया से आवत वहाँ देखा, फिर आवत है बचवा। हाँ, हाँ, देखात है, देख, चार ठे यहाँ, तीन ठे यहाँ, तो सब पाँच बाटे। हैं? हाँ, बात आ है। अरे, तो देखात नहीं लगा, तो ओकर नहीं देखात, देखात है, का, का, का? अरे, बच्चा कम का, बुढ़ाई शरीर जाटे। हम देखत है, ई बिन बोलाए के आवत बा, एक दिन ऊपरा का लबर लबर करता है। हाँ, वो तो मुँह दिखा दे, चला भी आवा, देखी, आवा, चला। मुलाकात होबे करिया। चला, आवा, चला, चला। पूछा जाइया, कहे से आए रहा। आए हम बाराती, बाराती। ओए, भैया, आए हो भैया, बारात गया। ओए, ओए, भैया। भाई के शादी, भाई के शादी, भैया के शादी। मालूम बा? ओए, ओए। हाँ, काका। आज मेरे यार की शादी है, आज मेरे ए, काका, बगल हो जा, बगल हो जा। अरे, बच्चा। हाँ। यार, कहाँ तो नाम बच्चा? बस, दिखा नहीं। हाँ, भैया, बोल। कहाँ भैया? कहाँ बताई, जहाँ मिली वहीं बारात जाई हमार लोग। ए, अच्छा ही बताओ। हाँ। बोला। तो वहाँ चौपट कहाँ जाता है रे? अब हमका लोग को जहाँ लड़की मिली, हमारे भैया को वहीं शादी होई। कैसे क्या काका? भाई, गाँव रहा का? बचवा। हाँ। ये बता। हाँ। ऐसी पूछ। एक, दो, तीन, चार। हाँ, चार। फिर ना मुँह में जाइए, खा पानी जब पियोगे तब। चार बंदर है काका। हम देखा कहाँ से कहाँ भी? बुढ़ऊ ससुर आन्हर आवेला। चापा बाबा है बाड़ी से। बहिर नहीं है, सुनत है, अंदर आए, जानता है ना? काका देखा तो का बुढ़ऊ कहत है। ना। हाँ। जाए दे। पहला जाही तो समझ में आई। ठीक है। पेली, ये पेली। हमारे भाई जान ना, हाँ, इंसान है। लड़की देखते मन फिदा हो गई। बॉडी साडी जिम करवा। भैया, मैं बैठ के दिखा दो। हाँ, भैया। बैठ के ऐसे दिखा दो, भैया। बोलाए। हाँ, बिन बोलाए जा। बिन बोलाए। हाँ, हम लोग करवाता है। घर कहाँ जाही का? बिन बोलाए। हम लोग करवाता है। हम लोग करवाई, करवाई। चल भैया, आज हम तो कराओ शादी बस। चल भैया। आज मेरे यार की शादी है। आज मेरे यार की शादी है। आज मेरे यार की शादी। हाँ, यहाँ घर दिखाता। हाँ, ये घर में, वहाँ लड़की के दिखाता। हाँ, भैया, मैं, भैया, उठा, पहुँच जाबा ना। थक गया। नहीं बे भैया, थक गया हूँ। उठा भैया, उठाओ। उठा तो। ओ भैया। भैया। अरे, पीछे हो। कहाँ थे बचवा? हाँ, काका। ससुर बियाह करे जात, हाँ, बिन बोलाए। हाँ। मान ल के वो बचवा बुलाए नहीं आया। हाँ। जा इधर, पेला जाही, जहाँ जाही। अरे ससुरे, वो उछंगू होई है। हाँ, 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 कहा थे बच्चा। हाँ, काका। गाड़ वाड़ देख, कुछ है बैठे। हाँ, काका, हाँ, कुर्सी बा, काका, आवा, काका, बैठा। और के जगह अपना बड़ा चार ठो हो, काका, लुंगा आड़ा होई है। हाँ, चला, चार ठीक गो, है। हाँ, हाँ। बैठा, काका। काका, बैठा। काका, बैठा। बैठा, फिर आराम से बैठा, काका। बैठा। अरे भाई, शरीर हाँ, के बैठा, बच्चा। बैठा, काका, हाँ, हाँ, काका, आराम बा पहले से। अरे बचवा, अरे, अरे ई का साल भवा? हाँ। आहा, काका पहले से आराम बा पहले से? हाँ, अच्छा, हाँ, बचवा। बैठा, आराम, बैठा। हाँ, बचवा, चल, ठीक है, बचवा। ठीक है, हाँ, काका, ठीक बैठा। है। अरे, सुधर काका। का बा, कुकुर खसी पकड़ लेवा का? अरे, बचवा, बुढ़ाई शरीर। इस बाई तो बा, काका। अरे, तू जानता है यहाँ। तब बहुत दिन चले। हाँ, हाँ। हाँ। टिकट बने कटवाई का? अरे नहीं बचवा, ऐसा कोनो बात नहीं है। कहाँ जाइबे काका? ठीक, ठीक। ठीक है, काका बैठा, पानी लेता आ जा, लेता है, पानी पी ना। ठीक। हाँ, ठीक है काका। अरे हम ओहो! लेके जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। पहुँच गया। या, घर आया, पहुँच गया, रो, रो। अरे भाई, मार डाल साले, भाई, एक मार डाल, भाई, एक मार डाल साले, भाई, एक मार डाल। बोल रे भैया का। अरे बचवा। हाँ, काका। ओन्हन चावल हुआ नहीं मिला रहे, ना लागल। वो नहीं मिला रहे, नहीं मिला। वो जवन नहीं मिला रहे, नहीं, नहीं। नहीं, नहीं। हाँ, काका। ये कहाँ है ना, ना यहाँ? का बचवा? हाँ, काका। ये बता, कब है? हाँ, काका। तो नहाने है बे, फिर हियाँ आ गया का? का लोग के घर दिखान दे आए। इधर बहुत लगाया है, बहुत, बहुत। काका तोहरे घर आ गई। बाबू नहीं कहा, आम ही लगाए हैं। अच्छा, ये बताओ बचवा। हाँ। बिन बुलाए हाँ। चला आया। हाँ, हाँ। ऐ नाव कहाँ से लग गया बच्चा? तोहका देखात नहीं, आया ना रहा एकदम, हमरे भैया एकदम दुल्हा लागत है। का हमरे काका, का ना है, का नहीं देखात बा? अब एका तू कहा, हम लोग काहे कहीं? ओसे कहता देखात नहीं का? अब ये पत्ता यहाँ कहाँ से है? चला, जा, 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 जा। अजी भगवान, बाबू कंटास भैया बहुत ही लागत है। ए काका, भैया, भैया। बना ना है, निकाह है। भैया, भैया, बना भैया। ना है, निकाह है। तो बिट्टी से कहा है, मतलब कि, गुस्सा से हाथ दिया करा देता, बिट्टी से बाहर निकाह है। हाँ। ए, हाँ, कहाँ पे? हाँ? अरे, ये भी। अरे, भाई, कहाँ जाके निकाह है? कोई कहाँ जाए? अरे, चुप, चुप। हाँ, हम और पाए रे, पहले हम बियाह करा। अच्छा, ये बात फेर दे। भैया, मुझे अच्छी लगी, हाँ, देखा। हाँ, हाँ। हाँ, काका। हमारे बुढ़ीवा के बियाह किया तो। अच्छा। हाँ, तो बड़ी हम दोनों प्राणी रहे, मतलब, बच्चा सही से। हाँ, काका, सही कहा, सही कहा, सही कहा। हाँ। बियाह किया तो। अच्छा, काका, जा, हम बैठा है, बियाह किया। बूढ़ी माई। हाँ, भैया। चला देखा तो तोरे घरैया काहे वो याद करे यहाँ। काहे करे बोलावत है, बुढ़ापा मनई कौड़ा तापत रहे है। चला ई बहर यही। अरे आवा सुन ले, हमका थोड़ा बतान कर काम बा कवन नहीं, सुन ले। आवा धीरे जावा। आवा बूढ़ी माई। काका, हाँ। आइ गए ना आपके बल्कि। अच्छा, अच्छा, अच्छा। काहे बरे बोलाया है भैया, तू काहे हमका परेशान करता है? अरे तू सुनबू। का बतिया या? बात है। हाय, हाय। बिन बोलाए आई हाय। जरा ना। काहे? पहले तो अरे काहे बरे? हमार बतिया तो सुन, अब हम तू अरे भैया, कहिया कि बिना बोलाए बिटिया कइ दे। ना, हमार बतिया तो सुन ले। अच्छा, हमार बतिया ना सुनबू? का सुना? हमार बच जाए। बच जाए। हाँ, जवन समझा अब हा भाई मालिक तोहे ने ऊपर, अब तोरे ऊपर तो थोड़ी हम गार्जियन होइ जाबे। हाँ, बैठा काका, बैठा काका, बैठा काका। हाँ काका, सही कहा। जैसे पता नहीं का सही शादी करे को मन होय कि ना होय तो काका, हाँ, हाँ, सही कहा काका, हाँ, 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 बैठा, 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 काका, हाँ। ए बिटिया। हाँ, अम्मा। अरे बिटिया, अरे अम्मा, तू ऐसे पागल यहाँ का, ऐसे बूढ़ा बहरान चला आई यहाँ, अउ ऐसे हमार तू बियाह कइ देबू? अउ अब के जमाना में देखत यह सब अपने से देख देख बढ़िया फोने में बतलाए बतलाए बियाह करत हैं। ऐसे ही जल्लुक जठिया से तू हमार बियाह कइ देबू, हम चली जाब, तोरे शर्मा न लागी? नाही बिटिया, अब सब चीज बच जाई बिटिया, लड़कवा बड़ा नाही अम्मा, हमरे बस की सब नहीं, हम बियाह हुआ ना करब। तू सब जने आपन इज्जत दुनो परानी घोर के पी गा है, लेकिन हम ना पियब, हमका अच्छे जा, हाँ, जा बाबू से बताई दू कि हम बियाह हुआ ना करब। चला, तोहरा बाबू बिटिया बोलावा तोहे, सुन ले अपने बाबू के बतिया। चला ठीक है, हम चलते हैं, सुन ले। बिट्टी का लियाइ के आइ गए हैं बिट्टी बाबू। आइ गए हैं? हाँ, आइ गए हैं। अच्छा, कहाँ है? या है, हाय। लिया, या, लियाइ के आइ गए, खड़ी है। खटिया कितना आवेला का? अरे, दवैया कहे रहे, चोरकटवा लाइन नहीं आए। काहे तू दवाइया नाही लियाया हमरे मालिक का? अरे काका, का रहे का डॉक्टर बतास कि लेटा डाई के गोली चाही काका, का बड़ा बहुत दूर से आई, लखनऊ जाइए था काका। कहाँ से? लखनऊ? हाँ, हुआ दवाइया ही होई। लखनऊ से लाए बा? हाँ, 2-3 तारीख के जाब। अच्छा, अच्छा। हाँ, देखा काका काहे बोलान, सुन ले, समझ बुझ ले। कहाँ से बिट्टी? हाँ बाबू। लड़कवा आटे तनिक देख लिया। सही है कि नहीं? जाना बाबू, जहाँ तू गाड़ देबा वहीं गाड़। ठीक है बिटिया। हाँ, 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 बतावा बाबू। तैयार कइके लइ आवा, इनका बचवा हरे हम बैठावत है। जा तू तैयार कइके लइ आवा। बिट्टी के पापा जात है। हाँ, हाँ, तू जा। कहत है। हाँ काका। तू ऐसा करा हाँ। कि ऐसा करा कि इनका बच्चा आवा। हाँ। हाँ। हाँ काका। हाँ, चला बच्चा। ए काका, हाँ। हमरे कुछ समझ में नहीं आवत है कि कहूँ दारू शराब नहीं पीता है। हाँ काका, हमें कुछ शंका होत बा लागत है। ए बचवा। हाँ। बचवा। हाँ काका। बात का है बचवा, बताई तो का? हाँ काका। बात ये है कि बिटिया के बियाह गया है, का करी, पैसा कौड़ी नहीं है, सोचत है हम कराए किराए की छुट्टी ले ले। नहीं, ठीक है, ठीक है काका, ठीक है, करा दे काका, ना करे के परबे करी, करावे का। तो ठीक है, ऐसा है, बैठावा बच्चा हरे का, चल। आप, ए भैया, यहीं बैठा ले, का सही है? हाँ, हाँ, ऐसे बच्चा हरे। कौनो का कैसे नहीं? हाँ, हाँ, बैठावा बच्चा हरे, बैठावा। आवा कुत्ता लोग। हमारे क्या रिश्तेदार का कुत्ता लोग कहा? कहाँ, कहाँ बे? कुत्ता, कहाँ, कहाँ बे कुत्ता? भैया, कहाँ था? कुत्ता, कहाँ था रिश्तेदार का कुत्ता? का काका, देखा, बोल के काका। हाँ, काका। गरीब आ जाता है। बचवा, ये हमरे किहाँ गरीब है। अच्छा। चला, चली, चली, हम लोग बर्दाश्त कर ली। चला, कुत्ता ही सही। चलिए, अब ऐसे नहीं, ऐसे नहीं, ऐसे नहीं। हाँ। ऐसे बैठ जा, चल रे। ओ, बैठ जा भैया, अरे। अरे, गोलियां मार दिया भैया। नहीं, झुनझुनवा आया था भैया। गोलियां मार। नहीं, झुनझुनवा आ गया। अब हट जा, नहीं, बैठ जा, बैठ जा। का रे? भैया, आ तो कुर्सी, कुर्सी। अरे भैया, पी ले आ का? अरे, बेइज्जती हो गई भैया। ससुराल पहुंचा, बेइज्जती करवाई। पैसा काका, इलाहाबाद से मंगवाई। भैया, लगा देखा? अरे, काका, गंधा का हो? काका, ये भैया, हम कहीं नहीं जाए। का बे? हाँ। ससुर, हम और हम लगाए कि अब बियाह तू कर दे। चुप बे। भैया करी। तो भैया बता, लड़की अच्छी है ना? हाँ, लड़की नंबर एक। भैया, भैया, हमका ले देबे? का बे? मजा, मजा। भैया का हम देखे लड़की लोग कैसे करता। भैया झूठ ना बोले, अरे। चल भाई के भैया। ए, बचवा हरा। हाँ, काका। ए, बचवा हरा। हाँ। ई फुसुर फुसुर का आवा बचवा? तोसे नहीं बर्दाश्त तो अंत ही बैठा ना, का यहाँ बैठा? ए बच्चा। हाँ, काका। तो कुर्सिया पीछे कर देख ली। ए, ना, ना, हम बताई का कहत रहे ने? ए, ना, हमारे समझ में हो, सही सुने है। कहत रहे, कहत रहे, दारू मंगवा को तो कहत रहे, ना मंगाऊ पाई, को कहत बाटे। हाँ। यार, झूठा ही बोल दे, देख सारे के। फिर अरे, बताई, ए। कहत है हम। का कहता हो? गांजा दारू ना लो सब, ये हम सुनत है ना, का सब हम लोग घरे पीते हैं ना पीते। हाँ, ससुरारी आई है। ससुरारी आई है। फंसा के लागत है, बियाह न होई का रे? होई बे, होई। हम काका पहले खा ले, खा ले, खा ले। उठ जा, उठ जा, उठ जा। देख ले, देख ले। उठ जा, उठ जा, उठ जा। बचवा। हाँ, काका। काका, जल्दी से भौजी बोलाउते हमरे। ए बचवा, सुना। हाँ। यहाँ हम जावत है, बिटिया की बिट्टी गाँव। बचवा। हाँ, काका। जाते हैं बिट्टी के अम्मा का कह दे, बिट्टी जल्दी तैयार कर। अच्छा काका, जाता ही तैयार करके, पहले तैयार कर लिया चल, हाँ? ठीक है काका। हाँ, हाँ, ठीक है। बिट्टी के अम्मा। हाँ भैया। का भा, बिट्टी के अम्मा, बिट्टी तैयार भई? हाँ, तैयार ही है। हाँ, तो बाबू के कहेन लिया जावा। अच्छा, ठीक लिया है। जावा, हाँ, लिया जावा। चल बिट्टी। हाँ, लिया बिट्टी का। चला के करावत जब ही आवत। काट दे। भैया, का? चश्मा निकाल ले यार, अब जाए माल डावे क्या? अच्छा। हाँ, ना, तो कहूँ आऊ कुछ डाले लागा। एक का दे, छुटके का, ले बे। भौजी, ले भैया। बहिन होए तो ए भैया, ए भैया। हाँ, बोल ले। भौजी के साथ कुछ दिन रह दे बस। तू परदेस जाबा त हम भौजी के साथ रह लेबा। अरे बा। भौजी डरात ही यार। हाँ, ठीक, सही कहा, हाँ। सही कहा था भैया। हमका उनके बाबू बताए ने। हाँ। हाँ। ठीक है, रह ले, का करे? ले, ले, हाँ। ले, एक पकड़ा। बोला बे, बोला, काका, बोला, बोला। हमका लोग के जानता बहुत दूर से आए बाटे, तो हमका लोग के भेजता तो हम लोग जाए, सदिया करा देता, हम लोग जाए जल्दी से। तू कहा थे बच्चा? हाँ। हाँ। रुको, हम देखा तैयारी है, यह बिट्टी हरे आई। हाँ, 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 करा। ठीक है। कहा थे? हाँ। का? बिट्टी बाप, पापा? ले आवा, चला। चला भैया, बिटिया चला। ए भैया, चला। लड़ाई जात नहीं भौजी के। भैया, हाँ, चश्मा हाँ, भैया। जात बाटे। आज भैया डई है। आज भैया डई है। हाँ, कबो डावत देखे नहीं जाए महाराज। आज देखा। डाला। भौजी, भैया पसंद है ना? का छुआ था, दूर से बात करना। चढ़ गया था। हमरा वहाँ का बे, बोलना। हाँ, चल, अब दबाओ। भौजी, भैया अच्छा है ना हमरे? ए, हाँ भौजी, हाँ? तू हूँ हाँ डाले। ना? हाँ। अरे। दे, जय मारो दे बे, दे ना। ले भौजी, ऐसे डाए तो हो जैसे भैया डाई है। दबा दे। ए भैया, तू डावा तो नहीं के? देखी हम लोग। हम देखा। ए। आ, भैया डाई दे, भैया डाई दे। भैया नहीं है बे। भैया डाई है। हाँ, भैया डाल दो। भैया डाई। ऊपर के मरवाई सारी में। अरे भैया डाई दे, ओए, भौजी, ओए, भैया। चला भौजी। अरे, बात नहीं। ओए, ओए, ओए। चला भौजी। भौजी, चला घरे, चला, चला, अरे, चला। अरे, अरे, ए, ए, कहाँ, कहाँ भाई के लिया के? भैया लिया देगा। ए भैया, आवा, आवा। ए, ए, रुका, रुका, पहले भौजी के ले ली तो आशीर्वाद। ए भैया, काका कसी बांध ले, गाली चल दे रहे। अच्छा, अच्छा। ए भैया, सुना, सुना। हाँ भाई, हाँ, सुना। हाँ काका, बताओ। आओ। कहत है वो जौन साइकिलिया है, हाँ। दे दे बिट्टी के लिया के जाए, साइकिलिया उठा लिया। ले, ले, ले। अरे, बियाह मेरी का। छोड़ ना। हाँ, हाँ। जौन बात छोड़ नहीं है। भैया तू, भैया तू। भैया, तनी तू नहीं उड़ के ले ला। नहीं कहीं भैया, ले ला। ले ला, आशीर्वाद ले ला, आशीर्वाद ले ले। पाई गेन भैया। तू ले लेबे, बोल ले ले। ले लेबे। अब वो ले ले, ले ले। सड़ुआइन होई तो मजा आई जाई। और चला ले जल्दी, जल्दी। जल्दी। कहीं अच्छा लड़का। भैया दे। भैया के जरा चापा माही भी। लफंगा यहाँ का, का, का सबका लगा सब। नहीं अब सब यार, झगड़ा करता है। नहीं यार। देवर है ना। भौजी, हम चलावे, तू बैठू, हाँ। भैया गिरा दी, नौसिखिया है, आवा। ऐसा, हम चलावा दे। ना, क्यों चलावे, आ भैया, आ भैया। ये सारे अपने नहीं, अरे भैया पैदल जाइए। भैया, भौजी पैदल ही आइए। दारू तो चला भैया, पैदल। का बिट्टी पापा? हाँ, पैदल। हम पहले कहाँ रहे काका? हमार भैया भी आए साइकिल में। देखा था काका? बोल दिया, बोल दिया, सब बोल दिया। भैया, तो तू अड्डा साइकिल जा। ससुरे, कहाँ से ना चला, कहाँ से ना चलाए बउआ। कहाँ से ना चलाए बउआ। ससुरारी में बेइज्जती करवा बता। कहत है। का बिट्टी के पापा? सब होइ गया है, बिट्टी के विदाई होइ गया है। हमरे मूड़े पर का बोझा अब खत्म। हट गवा बोझा मुला, अब जान ला कि चिंता होइ गई, अब घर छोड़ के चली गई, बनावे खाए का। अगर पतोहियो नहीं आवत है, कैसे करब, वैसे तू, वैसे हमहू। जमाना चले तो उधार मांगत ही, कैसे रोटी दाना होई? चला, दोनों मिला मिल के बनवा जाई, खावा जाई, नौकरवा अपन है ना है, का बच्चा? हाँ काका, अब कह दे आराम होई को बा, परेशानी ना हो, अब आराम होई को बा। तो वो सब हट गया वहाँ को, का काका? चला, ठीक है, अभी चला, चला, चला। ठीक है, चला। चला, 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 चला। बिना गांठी पे हाथ धर।